अरे दादा रे भैया, आपन दुख हम तुहसे का बताई बाबू लोग। अरे दादा, जब से हमार मलवा हमें छोड़ के गए बाबू, अरे दादा, रे दादा, जैसे हम खनवा खाए बैठी थे थरियो में धइ के बाबू, अरे दादा, लागत है कि भैया हम खनवा का खाए नाई जाइत है, खनवा हमें खाए दौड़त है बाबू। अरे दादा, रे दादा रे करेजा, तुहका बताई थे बाबू, जैसे हम नहाए धोए के शीशवा के अगवा खड़ा होई थे भैया, अरे दादा, तैसे शीशवा में भैया हमरे जान के चेहरवा हमें नजर आवत है रे दादा। अब ऐसे लागत है बाबू कि हमार मलवा कहूँ ऐसे हमरे नाव के सेंदूर भरत ही दादा रे ददई, वही शीशवा में भैया, हम का करी रे दादा। मेरे दादा रे ददई, 4 साल होइगा भैया, हमार बप्पा हमरे घर वाले हमार शादी नाई करावत है दादा रे ददई रे दादा। और तुहें बताए थे बाबू कि हम नवे नवा रजाई अगले ठंडिया में ऐसे गोड़वा में बझाए बझाए अकेले लेटे लेटे फाड़ डारेन बाबू। लेकिन हमरे घर वाले नाई समझते भैया, अब हम का करी? हमार बप्पा कहते हैं कि कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, अब की लगन में नाई भवा तब अब की मा हो जाई। ऐसे 4 साल से लगन मा टरत है बाबू, हम का करी? अब लागत है कि हम ऐसे रंडुए मर जाबे, गोड़वा रगड़ रगड़। अरे दादा, कल मेरी पड़ोसन बाथरूम में गाना गा रही थी कि कुंडी न खड़काओ राजा, सीधा अंदर आओ राजा। अब राजा जेल में बैठा है। अरे दादा, औरतों की अलमारी में नए सूट के लिए और पुरुषों के दिल में नई औरत के लिए हमेशा जगह खाली रहती है। अरे दादा, दोस्तों, आज मैं टमाटर लेने बाजार गया, रेट सुन के पता चला कि टमाटर खाने से तो पथरी होती है। बीच बाजार में वो नजरें मिला गई, बाद में पता चला वो तो आंखों का रोग लगा गई। अरे दादा, गजरा लगाने वाली लड़कियों का जमाना गया, अब तो बस चूना लगाने वाली लड़कियों का जमाना है भैया। अरे दादा, शादी में दूल्हे के साथ कार की आगे सीट पर बैठने वाला आदमी भी अपने आप को मंत्री से कम नहीं समझता। अरे दादा, जो लड़कियां स्कूल में कहती थी कि मैं बड़ी होकर फैशन डिजाइनर बनूंगी, शादी के बाद वो लड़कियां 40-40 रुपए में मोहल्ले के औरतों की ब्लाउज सिल रही हैं। अरे दादा, कि दिल की धड़कन को फास्ट कर देगी, तुमको पहले से लास्ट कर देगी, और बाद शादी के इश्क मत करना, वरना बीवी तुमको ब्लास्ट कर देगी। अरे दादा, मेरी होने वाली पत्नी भी कहीं ना कहीं किसी को चूना लगा रही होगी, कह रही होगी कि बाबू, तुम्हें और मुझे दुनिया की कोई ताकत नहीं जुदा कर सकती। अरे दादा, जब मैं 12 साल का था तो मैं भाभियों से डरता था, और जब मैं 22 साल का हो गया तो भाभियां मुझसे डरना शुरू हो गई। ऐसा क्यों भैया? अरे दादा, मैं अपनी शादी ऐसी जगह करूंगा जहां पर शादी से पहले ही मेरे चार-पांच बच्चे हों, और जब मैं अपने ससुराल पहुंचूं तो मेरी पांच-छह सालियां 3-4 घंटे मेरे आगे पीछे "मेरे जीजा जी आ गए, मेरे जीजा जी आ गए, मेरे जीजा जी आ गए" करती हुई लगी रहे मेरे पीछे पीछे। अरे दादा, आज मैंने ऊपर वाले से कहा, "ऊपर वाले, मुझे रातों को नींद क्यों नहीं आती?" तो ऊपर वाले ने कहा, "अरे पगले, प्यार होने की एक्टिंग मत कर, तू दोपहर में खूब सोता है।" अरे दादा, आज मैंने अपनी बीवी से कहा कि आज मेरे बीवी का जन्मदिन है, मेरी बीवी को क्या चाहिए? तो मेरी बीवी ने कहा कि मुझे कुछ नहीं चाहिए, बस आप पड़ोसन को बीवी कहना छोड़ दो। अरे दादा, भाग्यशाली होना जरूरी नहीं है। अरे भाग्यशाली होना जरूरी नहीं है, भाग्य में साली होना जरूरी है। हाय मेरी साली। अरे दादा, आदमी कितना भी नाम कमा ले, लेकिन अपने ससुराल में वो अपने बीवी के नाम से ही जाना जाता है। ये फलानी के वो हैं, आए हैं। कोई सपोर्ट नाई करत हो का? अब हिम्मत तोड़ देई? कमेंट करके सब लोग बताओ, का हम वीडियो बनाइब छोड़ देई?